सुनो सुनो ग्रामवासियों, दीदी, बहिनी, पूरा गांव का पतोह, बिटिया, बूढ़, जवान, लड़का, बच्चा, सब लोग ध्यानपूर्वक सुन ल्यो। जन्माष्टमी के शुभ अवसर पर दही हांडी प्रतियोगिता शुरू होने जा रहा है। जो खेलेगा वो चांदी का पायल पाएगा, 20,000 रुपया पाएगा, अन्य उपहार पाएगा। अगर जिसको जीतेगा वो उपहार लेके जाएगा। जिसको खेलना है वो अभी आ जाए, खेल शुरू होने जा रहा है। जल्दी से आइए भाइयों और बहनों, दीदी माताएं, जल्दी से आइए, अपना अपना इनाम लेके जाइए जीत करके। अरे ये बड़की जिज्जी, जिज्जी हो, कहाँ हो दादा? जल्दी आओ, जल्दी आओ। गाँव का प्रधान दही हांडी प्रतियोगिता शुरू करे जात है, इनाम बटिहैं, साड़ी, कपड़ा लत्ता, धोती, गहना गुरिया, कुल पैसा कौड़ी। बड़की जिज्जी हो, जल्दी चला दादा, दौड़त दौड़त। हाँ बड़की जिज्जी, चला दौड़त दौड़त दादा, जैसे हम सुनन तैसे उते है तोहरे लगाए। अरे हाँ रे ललकी, चल दादा, हमहू भागता रहन, चल चल चल, जल्दी जल्दी भागत। अरे बहन जी, रुक जाइए, अब तो आप पहुंच गई हो, कितना दौड़ रही हो? अरे दादा हो, दौड़त दौड़त जीव लाग है। जब से सुनन कि हाँ दही हांडी प्रतियोगिता होत बाटे, जे मटका फोरी दिया अपन इनाम ले ले जाई दादा। हम बहुत बहुत बेसब्री से इंतजार करत रहन यह दिन का। थुंकू थुंकू प्रधान जी, नेताजी। भड़कहा ललकी चंपवा में पवन आई आई है, हमरे सब पहिले आई गए दादा। वो अपने सब जीते के बाटे, इनाम लेके जाए के है, ठीक है? हाँ, कौनो भी कई के दादा जुगाड़ लगाए के जीते का, चाहे जवन हो जाए, अपना सबका गहना गुरिया, साड़ी, रुपया, पैसा बहुत मिली। ठीक है, जे मटकी फोर ली, तो ध्यान से फोरू मटकी। प्रधान जी, प्रतियोगिता शुरू हो गए, हमहू आए खेले। अरे माता जी, आप बूढ़ी हो, कहीं चोट वोट लग जाएगा, हाथ पैर टूट जाएगा तो कौन जिम्मेवार होगा, हाँ? और पता नहीं जीत पाओगी, हाथ पैर भी टूट जाएगा तो आपका ही नुकसान होगा माता जी, आप रहने दीजिए। अरे प्रधान जी, कैसे तू हमें कहे हैं, कैसे कहे बूढ़ हैं? मने हो देखा दादा भाई, इतना हमरे जांगर बा जितना कि हम तुहे फोर दी तो मटकी हुए, मिट्टी के बना बाटे, और तुहे फोरे में कितना देर लागी। ठीक है दादा, तो चुपचाप मार के खेला दो, टूटी तो हमरे सब ओकर जिम्मेदारी लियत है, ठीक बाटे? हमार दुनू पतुआ हुए और हम तीन मिली मिल के खेलब और इनाम लेके जाब घर आए और नाम रोशन करब पूरा गांव भर के। ठीक है माता जी, आपकी मर्जी, हमारा तो काम है, कोई जीतेगा एक पार्टी तो इनाम देना, हम इनाम दे के अपने घर पे चले जाएंगे, हमसे तो कुछ लेना देना नहीं है। तो माता जी, ये दही हांडी प्रतियोगिता बस इतनी ही महिलाएं खेलेंगी और गांव में नहीं महिलाएं हैं? तो का है प्रधान जी ना, बेलवा जुअर, और बलई बीर, और सेमरहिया, भानपुर, भट्ठवा पे बहुत जगह ही प्रतियोगिता होत बाटे, कऊ गाँव मा हियाँ। तो कुल मेहरारुए बेटहनवे मर्दवे कुल वहाँ चली गई लड़के वड़के, बस ये दो चार घर बचा रहन, ठीक है प्रधान जी। तो अब यहाँ हो गए तो कहे हमरे सब दूरे जा ना पाए, भैंस गोरू हैं तो कुले देखे के रहा था, तो यहाँ नचिया रहा तब तो दौड़त दौड़त आवत है दादा, क्यों छकाए ना दिया है। ठीक है, अब दोनों में से पहले एक पार्टी आइए, इस हांडी को तोड़िए, फिर अपना इनाम लेके जाइए। चल, चल ललकी देखनिया, हमरे सब पहले चल, हमरे सब। हे मोटका भैंसिया, पहले हम जाब, ठीक बाटे? हाँ, पहले हमरे सबके पार्टी होई, ठीक बाटे, तब तू जायू। नहीं, हमरे सब पहले आ रहन, ठीक बाटे, तो हमरे सब पहले जाब। चुप हो जाइए आप लोग, चुप हो जाइए, सबको मौका मिलेगा। हो सकता है पता नहीं किसका हांडी फूटेगा, किसका नहीं फूटेगा, तो आपस में दोनों पार्टी झगड़ा मत करिए, एक पार्टी आइए। अच्छा माता जी, आप ही वाला पार्टी आ जाइए। बहन जी, आप रुक जाइए, अभी इन सबको तसल्ली कर देने दो, अभी तो पता चलेगा खेल की इनाम जीतना कितना कठिन है। चल हमरी पतोहिया, तनन दूनो मिली नीचवा लुअट और हम ऊपर चढ़ के फोरत है, ठीक है? नाई सासू अम्मा, तू नीचवा रहो, हम ऊपर जात है, ठीक है? तू बहुत ताजगी वाजगी बाटा, बिन हम पातर छीतर है, कहाँ नवा खून हुआ तो सासू अम्मा हम इतना नाई बोझ सह पाए तोहरा सबका ना। कहत है इज्जतिया ही लूट लिया, हाँ लूटते है इज्जतिया ना, चुपचाप मार के दूनो मिली लेट ऊपर के ऊपर, हम जाते हैं दही हांडी प्रतियोगिता जीता, ठीक बाटे? तमाशा ना करिया, हाँ घरे जितना लड़े कोई लड़ ले है। आओ सासू अम्मा जल्दी ऊपर चढ़ के फोरा दादा, निहुरत निहुरत पिरात है। अरे दादा रे, चढ़ नाई पात तो है, और नीचे हो पहले रिया तो है ना, भतरा काटे ना, मने चढ़े ना देत चाटे बुढ़िया का अपना वैसे। अरे छोटकी तो कितना मोटा है दादा, बहुत पीछे पिरात है, जल्दी जल्दी करवा बुढ़िया से कह दे करे। दादा हम जात देते रुक नाई पाइब। अरे दादा हो करी है गरिया मोरी मैया हथवा गड़वरिया हमार बप्पा हो। अरे मोरी मैयन रे, तहन कवन में हिला डोला रे दादा, हम गिर गए रे, मुड़िया नीचे बाबा गोड़वा बराबर है दादा। अरे जवान भई बुढ़ौती में दादा, वो जवानी देखावत है। अरे सासू अम्मा, उठे कोशिश करा दादा, हमार मुड़िया उड़िया तूर है का रे बापा, उठा जल्दी सासू अम्मा, उठा रे बाप रे बाप। आराम से, आराम से माता जी, आराम से उठिए, नहीं तो चोट लग जाएगा। अरे माता जी, हम कहे रहे ना आपसे कि आप मत खेलो, आप बुढ़ी हो गई हो, अब उतना जांगर वांगर है नहीं, लेकिन आप तो मानी नहीं मेरे बात को। चुप रह रे दहिजरक पुतवा, हमें उठे दे, तब देख हम आपन तमाशा देखाइत है, देख फोरी थे एक बार में पूरा पूरा दही नीचे आ जाई। अरे पहुँचे वाली है पतोहिया, पहुँचे वाली है, और थोड़े से उठे, थोड़े से और उठे रे, और उठे। अरे अम्मा, सासू अम्मा, उठत तो है दादा, और क्यों मोर उठी रे बाप। अरे राम हो, तू तो केतना गढ़ू है सासू अम्मा, हम तो जानी अब बुढ़ाई गए हो, थोड़ा कम वजन होबो, लेकिन बुढ़ौती में और तार वजनैया ज्यादा हो जात बा। चुप टोनहनिया, हमें टोना देत है रे, और उठा कस के फोरी। ले पकड़न, पकड़न दादा, पकड़त है, रुक जा। जवानिया वाला जंगरा देखाई। अरे जब हम झुलवा झुलत हन तब के जंगरा देखाई। अरे घसिया वाला जंगरा देखाई। अरे दादा हो, केतना ऊपर बान्हे बाटे कि कौनो फोर ना पावे रे बाप। जोर से बोला कृष्ण भगवान की। अरे ये मोरी मैया हो, अरे हमार ददई, हमार करेहिया टूट गई रे बपई। अरे बुढ़िया से मिनहा करत रहे बुढ़ौती में नाच जो कंपटीशन करे, लेकिन मानत नाय रहे, बहुत जवानी देखावे चाहत रहे रे दादा। अरे मोरी मैया हो, तू डरी सकिया दी दवा। अब दूसरी पार्टी आए, पार्टी हार चुकी है। उठो सासू अम्मा, अलाउंस होइ गए, उठो दादा। अरे दादा, ई होई ना मुआ नाई ले नहीं जनमो ले लिया तहीं बाप, उठ तू हो जल्दी। बहन जी, आप लोग आइए, दही हांडी वाला मटका फोड़िए, अपना इनाम लेके जाइए। चल ललकी, तनहन दूनो मिली नीचवा हो ललकी देखनैया, और हम मटकवा फोरत है, ठीक है? नाई हमारे जिज्जी, तू बहुत मोट ताजी हो, ठीक है दीदी, हमरा सब मार वर जा। हाँ बड़की दीदी, कमरिया तो जुड़ते हमार टूट जाए ना दीदी, तू नीचे रह, हम जात है। ये बड़का समझ में ना याद है रे, हाँ? हाँ? चल नीचे तोहन दूनो मिली हम फोरत है फटाक से। गुर्रा ना जीजी, चलत है, ठीक है दादा, हाँ, हमेशा जब देखा तब गुर्रा काम तू करे लियो। हम जाए थे ना तो ऐसे मनबे नहीं करते दूनो मिली। जब तक गुस्सा एक बोलत नहीं ना, तब तक तोहन के दिमाग नहीं ठीक रहत। प्रेम से बोलो बांके बिहारी लाल की। भाग रे, ज्यादा मोट है, चढ़ू नहीं पावत है, बहुत छोटो है रे दादा। है सड़ी और बझात है। रुकी रे, रुकी रे ललकी, तोर गोड़ोड़ा देखे बिछिया उछिया का चढ़ना उठा। अब बच के रहे दादा। का रे ललकी, कवन मेर उठत है रे दखनहिया, दूनी में थोड़ा और कस के उठू। पहुँच जाए दादा, इज्जतिया राख लियो, नकिया उकिया ना कटाई दे रही है। अरे ये हमारे जीजी, हमार कनवा ले लेबू का दादा? कनवा चल जाए तो कैसे सुनब हम, कैसे झगड़वा करब सुन के? अच्छा भतरा काटी लोग हैं, मटका नाई फोरे दी, परपंच के नहीं, थोड़ा सा और उठे, थोड़ा सा और उठे। हाँ, हाँ, ललकी पहुँच गया, दखनहिया पहुँचे वाली है, बस, बस, दोनों हाथ से पकड़ ले, थोड़ा सा और, थोड़ा सा और, दोनों हाथ से पकड़ ले दादा, जीत जाए रे, जीत जाए, हमारे सबका नकिया बच जाए रे दादा। अरे दादा, गिरा दिया ललकी, दखनहिया बचा जल्दी। संभाल कर बहन जी, संभाल कर, जीतना होगा तो थोड़ा जांगर लगाइए, थोड़ा और हिम्मत बढ़ाइए, जल्दी से कुछ बचिए। अरे ये मोरी बपाई ललकिया जीजी हो, बड़की जीजी कहूँ तो धई तो ना ली ज्यादा, चुड़ैलिया जीजी है, निबिया बड़का जीजी हो, ललका जीजी बताओ हो। का भा बड़की जीजी, का है गे दादा, यहाँ भी पहुँचू ना जीजी हमार। हम तो जीत गए, हम तो जीत गए। प्रेम से बोलो बांके लाल बिहारी की जय। जय। भैया बाबू लोग, वीडियो देखे वाले हमार प्रिय दर्शक, देखा हम दही हांडी प्रतियोगिता जीत गए ना। अब हम प्रधान जी इनाम दिहैं, साड़ी, लुगा, गहना गुरिया, पैसा कौड़ी, ठीक है। अब आपस सबके शेयर कर दियो थोड़ी थोड़ी, अकेले थोड़ी ना लेब दादा, जन्माष्टमी के त्योहार हुआ श्री कृष्ण भगवान की। तो बोलो प्रेम से बांके लाल बिहारी की जय। अरे सास पतोह तीनों जनी तोहरे सब जय बोल दिया। अरे हमरे जीते खुशी में नाई, लेकिन कृष्ण भगवान के जन्म दही प्रतियोगिता के जीते खुशी में कह दियो।